हमरे कुछ बहिन हैं, का बहिन हैं, जितना सब जन देखत ही, सब हमार दीदी बहिनी हैं। दीदी बहिनी गुस्सात न चाहिए आप सब। तो दीदी बहिनी अपना सब सुधारे के चक्कर में, अपने पति देव के सुधारे के चक्कर में अपना परेशान होइ जात हो, दुबराए के राठा होइ जात हो। कम से कम आप एक काम करें ना, जब सास आपन लड़किया ना सुधार पाई, तो लड़किया के माई का सुधार पइहैं? तोहरे लड़किया के माई का सुधार पइहैं? तो तोहरे सब दूसरे के चक्कर में, भोली भाली बहिनी, तो ऐसे दूसरे के चक्कर में न परा, समझो। जाए दा नदी के गाड़न का, न सुधरिए जाए। और जे सुधरा है ना भैया हमार, तो उनका बहुत बहुत धन्यवाद। अब काहे से बीबी के कहा ना मनबे ना, तो मोदी सरकार आए हैं, लदी जात जाबे। तो आप सब थोड़ा सा सावधानी हटी, दुर्घटना घटी। तो आप सब सुधरा रहत जाया ना, जान लिहा। बढ़िया बढ़िया आप सबका एग्जाम्पल देखे के मिले। इस ठंडी में ना सब जनी कहत है, सब जनी मनते ना हैं, सुधारे के चक्कर में अपने परेशान हैं। और छोड़ दे, निकल ले जा परदेस, वहीं नून मचनी रगड़े दे उनके सबका। नून मरचा रगड़िहे नदी के गाड़न ना, तब फुर्सत मिले। एक ठी हमरो बा, ओनहु ना सुनते फुकौनो, जब देखा तब। हम ना सुधार पावत ही बहिनी, आज 9 साल होइगे ना सुधरे हैं, तो हम तोहरे सबका का ज्ञान दी कि तू सब सुधार ले जाबो बहिनी। अरे इतना सुधारे ताई ना बड़ा हिम्मत हो चाही, हमरे सबके उतनी हिम्मत नाई ना बहिनी, हम कहाँ तक सुधारब उनके सबका। सुधारे के काम तो बा, लेकिन सुधारी कैसे? एक मनई होत कहत कहत चला सुधर जात बा, बहिनी सुधर जइहें, भैया सुधर जइहें, उनके सबके सुधरे के नामे ना लेत हैं। तो एक काम करा, ठंडी में एक टाइम खाना ना बनवा, सुबेरे बनाई दे इतना खाना ना चाप के, संझा को चाप चाप खात जाओ। और जने ठंड गर्मो न करत जाओ, वही ठंडा खाना खवावा, तब पता लागे कि हाँ, हमार मेहररुआ करत का। तो तोहे सबका अगर हमारे समझ में आवत होए ना, तो हमारे सबके बात मान लेत जाओ। और कुछ भैया लोग के ना ठंडी में काँपे दे, ऐसे ऐसे कुड़कुड़ाए दे, तब लेडीज हमरे बहिन लोग के कदर करिहैं ना। तो उनके के कहा थे, हम ड्यूटी कइ के आए ही, तू काव कइ के आए हो? कहो नदी गाड़ू, तू ड्यूटी करते थी, हम डबल ड्यूटी करते ही। हमरे ड्यूटी तोहाँ खबर ना, ना हियाँ काव काव करी थे। झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, चौकी, कपड़ा, लड़के के स्कूल के, ट्यूशन के, सब लइके जा लावा। हमार डबल ड्यूटी बा, दिन भर घाम लाग लाग देखा तो करिया होइ जात है। कहत जथे काव करत हो, दिन तो बैठ के चाप के सोवत हो। अरे फुकौनो, तुहूँ एक दिन चाप के सोए जाते ना, पता लागे कैसे सोए जात है। अरे बहिनी, एकदम हमहूँ कचाई गए है, एकदम कचाई गए। आज हमहूँ एक दिमाग करब ना, खाना इतना बनाई देब कि 4 दिन तक खाएं। ये ठंडी में तो खराब होए ना, बनाई देब, खइहैं नरिया भर, जितना लील पावे लीले। हमें सबके कदर नाई ना, जब देखा तब लेडीज के कहूँ कदर ही नाई ना बहिनी, इतना लेडीज के सब जने उलुआए देहे हैं। जेकर जौने घरे देखा वही घरे ही है हाल बा। तो कुछ कुछ भैया लोग तो सुधर ही गए हैं, और जे जे ना सुधरा हैं तो आप सब हमार वीडियो देख के सुधर जात जाइए, ठीक है। और बहिनी लोग आप सबका अगर न मानत होए ना तो छोड़ के चली जा, कौनो शहर पकड़ ले, छोड़े दे वहीं नदी गाड़े चुरे दे, जाए दे बहिनी भक्तु, इतना परेशानी के उठाए।